बेटी। छोड़ा। अरे बाबा, छोड़। हमर पियवा चलावै डीजल गड़िया, हमर पियवा चलावै डीजल गड़िया, हमर पियवा चलावै। अरे ओकरे भगवती गाड़े के ना तो सौ छेद होइ गा है चड्ढी में। हाँ? और कहे कि लइ ल्या तनी के, तो कहत है, अरे का चड्ढी का होए, पैसा खर्चा होइ जाए। हमरे इज्जत का तो ऐसन धज्जिया उड़ावत है ना भगवती गाड़ा, पूछा जिन। चड्ढी देखाती है का? देखाती है, चल के देखी थे। चड्ढिया तो उनके नाही है, सोचत है एक ठी चोराए ली और काम बन जाए। अब देख ली पहिले केहू आहे तो नहीं, हाँ? नहीं तो पकड़ जाब तो बहुत बेइज्जती होइ जाए, एक ठो चोराए लेते। अच्छा। हियाँ खोसब तो पकड़ी जावे, कहाँ खोसी, इहो जनाता है। तो इहो में नहीं आवती है। का करी, कैसे करी, केहू देख लीस ना तो बेइज्जती होइ जाए। ऐसे चोरा ली का? ऐसन ठीक रहे। देखा तो केहू पता न पाए। हाँ। अच्छा। हम का करे आए रहे? हाँ भैया, चड्ढी देखे जात है, झुराइ गे कि नहीं, नहीं तो भैया मारो लगिहैं। जाई चड्ढिया देखि आई और ले आई। हाँ, चड्ढिया झुराए तो गए है। हियाँ के चड्ढिया का होइ गए? ए रमेश के माई। का या? हमरे भैया चड्ढी चोराया है। तोरे भैया चड्ढी हम का जानी, तू जाना ना। हियाँ तीन चड्ढी रहन, एक लोअर रहन, ठीक है? रहन तो हमका का पता? नहीं तो तू चोराया है। हम कहाँ चोराए है? देखाता है तो का चोराए है? बहुत चोरी करे हो। देखी पीछे घूमा तो। का पीछे घूमी? नहीं, हमका देखे तो दे। देखो। देखे तो, देखाई ना देत ये अब। अब बिट्टी हम लेहन ना है तो का देखबो? नहीं, तू ले जरूर ये। हम नहीं ले, हम का ये हमरे भैया के तीन चड्ढी रही और तीन चड्ढी में से एक चड्ढी गई है। हमका नहीं पता, हम कुछ लेहे है नहीं, हमका बोला जिन। तो ये का करे आहू? मन करे तो आइ गे। चड्ढिया के लाए। तो कहाँ जाई, तोसे पूछ के जाई का? नहीं, हमरे भैया चड्ढी चोराया तू। हम नहीं चोराए। अच्छा ठीक है, हम जाता भैया बुला लावे, ठीक है? अब चोरी तो कैले ही, अब डरो लागत है। ओकरे बाद जान थो कहीं लियाए के आइस, बेइज्जती होइ गए तो का करा? अब फिर जौन होए तौन देखा जाए, का तोप चला दइए, का देख ले। भैया! का बिट्टी? निकल! ए बिट्टी, जा तू चड्ढियो वाला तो नहा ली। चड्ढी तो रमेश की माँ उठा ले गई। वो हमार चड्ढिया काहे उठा लेगी भाई? हमका का? का बात है वो? चोटी नहीं हो। अच्छा, ता चड्ढिया एक ही ठी रही कि दुई ठी? हमार एक ही ठी रही, जाए होइए, जे जाए होइए। अच्छा, अबे पहिरो ना आया। अबे हम नंगा है। चलो नहीं रमेश माई। हाँ, क्या ना आज पहनी, तुम सोचे झुरा गया, पहनी है चोटी नहीं, साइज नहीं, कहाँ पे आया, बात करा तू। हाँ, तू रोका नहीं पाऊ, बताओ नहीं पाऊ उनका। अरे पीछे कुल देखत रहत, ऐसे ऐसे गोल गोल घूमत आवे, हम का करी? चला देखी कहाँ बाटी चोटी नहीं हुई। उनका क्या ना मिली, हमरा मिली चोरावे। कहाँ गए रे उ? वहाँ जात गए, ए रमेश माई। करे! करे कैसी पूछ के बोले, हाँ? करे के का बोले थे, हाँ? का, हाँ? करे? इतना का क्या चोटी नहीं हो, तुम्हारा चड्ढिया का चुरा लूँ? के कहा तुम चट्टे नहीं है, हम कहाँ चुराए हैं यार? ये हमार बहनिया कैसे और के दे दे, देखे से। अच्छा भैया, हम झूठ बोलते ही, तो चड्ढी हियाँ टांगी रही ना, देखा? हाँ, चड्ढियो तो ना बा हमारे। हाँ, तो बहनिया तो लंका डाइन ही है। लंका डाइन तू दे लिया। हम नहीं ले, समझे? हमरे भौजी से काहे लड़त हा? हमार चड्ढी चुराए बाटी यार। हम चड्ढी नहीं ले भैया। लड़ा जिन। जात है, हम अपने भैया से बताए के आई थी। बुला ला जे कब्जे के बिट्टी मार ले यहाँ चड्ढी कहाँ? हाँ, जात है ये। हाथ तो जिन लगाओ। आपो जाबे। भाग जा ना, मार तोरे भाई, कूद के। हाँ, जात है, देख ले। बस, बस, जात है, देख ले। भाग चल ले। चड्ढी कहाँ ले, देख मैं। हमका जिन छू, काहे का हम एक दाई देखाए, 10 दाई थोड़ी देखावत रहा। चड्ढी दे दे चुपचाप। तू तो चुराए बा। के चुराए चड्ढिया? हम नहीं चुराए। नहीं, बिना चुराए खोसे बाटू चुतरे मा। का बा हो? का बा? चुराए बाटी और का बाटे? का? हमार मेहरारू चड्ढी चुराए? तब के चुराए राम? के हम नहीं चला, चुराए। तू बतावा, हमार मेहरारू चड्ढी चुराए है। चला जा नहीं भाई, चापा। भाग जा, भाग जा। भाग सारी, भाग सारी, भाग सारी, भाग सारी, भाग, भाग सारी। मार बेटी को, भाग, भाग। अरे, अरे मार हो, अरे मार हो, अरे, अरे बेटी छुड़ाओ। अरे बेटी, छुड़ाओ। अरे मार, मार, मार सारे। अरे।